अरे साढ़ाइन, कहाँ जाए घुसर गयू तुहू? लावा जल्दी हमार अंगौछवा, जाए देर होत बा हुआँ। हाँ, हाँ, रहि जा जीजा, लावत हई, लावत हई। अब मोटकी कहि दिया जल्दी तैयार होई के आवे चलाए, नहीं तो नेवता सेवता खतम होइ जाए तो जाए वहीं पतरी चटिहैं मोटका। अरे जीजा तैयार होत हईन दीदी, बस तैयार होइ गई। बस 2 मिनट रुक जा, आई गए चुलबुला बप्पा, आई गए, हम चलत तोहरे सथवा। जल्दी आवे खुआ, आवा, नहीं तब हम जात है, अब ज्यादा देर ना अगोरब हम, हाँ। ए भैया, नेवता उतम जितना जल्दी पहुँच जाए उतने बढ़िया रहत है, हाँ। शुरू शुरू में भैया सब आइटम खाए के मिलत, जितना खाए के रेल के खाए लिया। ओकरे बाद सारे कुछ कहूँ पनीर मा से पनीर गायब होइ जात है, रसगुल्ला मा से रस गायब होइ जात है, सारे देश भर का जाहिन हुअत। अरे का हो पलवारी बेटा, अबहीं नहीं तैयार भया तू? अरे चला हुआँ पुतैया फोने फोन मार रेले बा, प्रीत भोज शुरू होइगा बा ओकरे खिया। हम त तैयार है छेदी काका, अब कवन हम मेकअप टेकअप करे के रहत? ये नहीं मेहरारुए हमरे घर के देर करती है। यानी मोटका वहाँ में घुसरी है, पता नहीं का का लगावती है, क्रीम पाउडर। अरे भैया, थोर बहुत मेकअप तो मेहरारू करबई करत ही। अरे तो का भा, चला अपने सब तब तक निखरा जा जाना। हाँ, पुतैया बहुत फोन कई के परेशान होई गए बेचारा। कहत बा कि तोहरन सब आवा, पहिले शुरू करा। अच्छा, पूरा हो छेदी काका। हाँ, हाँ, ओ पलवारी बेटवा, अरे कहत रहा कि तोहरे सब इतना मेहनत कई के हमार बियाह करवाए है, इतना बढ़िया दुल्हन मिलवाए है, तो सबसे पहिले तोहरे सबका खाना खवाओ जाए, ओकरे बाद फिर गाँव वाले के लिए नेवता शुरू होई। अरे छेदी काका, तो और बढ़िया बा हो, चली के दम के रियला जाए पहिले पहिले। हाँ हो पलवारी भैया, जानते ना, पुतैया पनीर के सब्जी बनाए बा धीरम पियल। बड़ी बड़ी पनीरिया काट के भैया बहुत बढ़िया सब्जी बनवाए बा सुने है। हमरे घर तो यार महकत रहा एकदम। अरे वाह यार, सुखे पनीर पूरी, तब तो ठंडी में रियले मजा आई जाए। हाँ तो जान लिया टंकी फुल करे, 4-7 दिन के इकट्ठे ही खाब आज। जान लिया अपने सबका पेट आज धन्य हो जाए। हाँ हो पलवारी बेटा, हम तो पनीर पूरी खाए तो बहुत आगे है। आज गटाई तक एकदम भर लिए एक बजे तना हम आए। अरे जतना ना आए काका, पानी पी पी एकदम ओका तैयार के एकदम बढ़िया खूब ठूस ठूस खावा जाए आज। अब यार सुखा सही कहत है। हाँ, चला चुलबुला बप्पा, चला। I am ready होइ गई। का रे मटकी, कवन फैशन झार के निखरी है सुरे? कवन कपड़ा पहले है सुरे? अरे, एका नवा खरीद के लाए रहन बजरिया से, फूलदार, देखा था, बढ़िया मस्त झलका हुआ। हमरे ऊपर केतना जमत बा ना? मटका जमत नहीं, टमत बा। ऐसा लागत बा जैसे हाथी कपड़ा पहिर ले है मटका। का कहे? हाथी हम हवई देखात हई तुहे? का थई जबान संभाल के बोले। अरे वाह दुल्हन, बहुत तगड़ कपड़ा तू तो पहिर ली हो। अरे बहुत जमतिया हो दुल्हन, एकदम झलकउआ पहिर ली है। हाँ छेदी काका, देखा हीरोइन लागत है ना हम। हाँ, हाँ, अरे हीरोइन तो हेमा मालिनी तोहरे आगे फेल है की। अरे वाह बड़की भौजी, तू तो फूलदार झलकउआ पहिरे हा। वाह भौजी, गजब के, सबसे अलग तू देखाबू आज। ए, अलग तो देखाबे करी है मटका, मनई के बीचे में हाथी जब जाए तो सब अलगे लागत है। का कहा तू, अबकी का कहा? अरे हम कुछ नाहीं कहत है, ओ, हमार गौछा कहाँ बा रे? लाई ना हो सड़वाइन। अरे जीजा, गौछा, गौछा तोहार छाँट दे है दीदी, हमें जुरा नहीं ना। चला हो बनवारी बेटवा, अंगौछा, अंगौछा छोड़ा जाना, हम बराते ना जाए बा। चला, चला हो दुल्हन, आज पुतैया पनीर पूरी के दमदार नेवता करवावत बा। हाँ, छेदी काका, चला, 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 देर ना करा जाने, अब चला निखरा जाए। हाँ, हाँ, चला, चला हो बनवारी बेटवा, चला। हाँ, हाँ, खात जा भैया, खात जा। देखा, पनीर केस बनवाए ही। नमक वमक बतावा, चेक कइके बतावा। अरे यार पुतई भैया, पनीर और पूरी तो बहुत जबरदस्त यार बनवाए है, बहुत बड़ी बड़ी पनीर है, देखाती बा। टेस्ट कइके देखा जाए। हाँ, हाँ, खा, चेक कइके बतावा भैया। छेदी काका, तोहर सब शुरुआत करा हो, बड़की भौजी, सुखे भैया, सढ़वाई, तोहर सब जल्दी जल्दी खा हो। हाँ, बताओ, नमक वमक कम होए, डरुआई दे यही लागे। अरे वाह यार पुतई, बहुत जबरदस्त यार, पनीर एकदम नरम नरम बा यार हो तोहार तो। अरे वाह यार पुतई बेटवा, कहाँ से लाए रहा हो ई पनीर? ये बहुत जबरदस्त यार बनी बा। नमक मसाला सब फिट बा एकदम। आहा, अरे पुतई भैया, इतना नीक पनीर तो अपने जिंदगी में पहली बार खात हई। आहा, पूरे बहुत मस्त पनीर बनवाए हैं भैया। हाँ तो खा जा हो, खा जा बनवारी भैया, खा जा। भर पेट जेतना खाए के होए, पहिले तोहरे सब खा जा जाना। अबई यही मारा गाँव वाले के बाद में सिस्टम शुरू होए। कहेन बनवारी भैया, छेदी काका, सुखे भैया सब मिलके इतना बढ़िया हमार बियाह करवाए है। सबसे पहिले इन्हीं सबका खवाई, ओकरे बाद गाँव वाले के लिए भंडारा खोलब बाद में। हाँ, उ तो आइए बहुत पुतई बेटवा, अब हमरे सब इतना मेहनत करा गा है तो बताए फल तो मिले इनका चाहिए। अच्छा कहो छेदी काका, अबही दिना तो सार बहुत गुस्सान रहा अपने सबके ऊपर, कहत रहा कि 36 दांत वाली मेहरारू से बियाह करवाई दिहा, छोड़ब ना तोहरे सबका। अब के साथ सार बड़ा प्यार से बतियात बा हो ई पुतैया, हमें तो कुछ मामला गड़बड़ लागत बा हो। अरे जाता हो बनवारी बेटवा, कुछ नहीं गड़बड़ सड़बड़ बा। अरे मेहरारुआ से बतियान होए, कुछ एके सेवा पाती केहे होए तो खुश होइगा होए पुतैया। अरे छेदी काका, बनवारी भैया खा राजू, ई बतकही ना करा राजू, बहुत जबरदस्त यार पूरी पनीर बनवाए हैं पुतई भैया। खाए रहा दनादन यार, बातचीत बाद में करे पंचायत। हाँ, खा हो बनवारी बेटा, खा, पहिले खाना पे ध्यान दिया। अरे भाई, हमें सारी जहर वहर तो ना मिला के खवाई दियत बा। ए, खा हो बनवारी भैया, का सोचत विचारता बहुत। गरमे गरम पूरी निखर के आवत भी और लिए खोद और बतावा। अबे, पहले घाल ना राजू, जल्दी जल्दी खा गरमा गरम, नहीं तब वह सरान सरान पूरी मिले। हाँ, हाँ, खात है हो पुतई भैया, खात है। लावा यार, गरमा गरम पूरी बा यार, लावा गांठी, देखा जाए जवन होए। हाँ, गाँव के मनइया जहर तो खवाए न पुतैया। खाए रहा, खाए रहा। जेका पूरी पनीर कम पड़े तो बताओ, जे पनीर सइगरे बनवाए है जाने। जूस ना, खाली पनीरिया खाबा तब वो भर पेट खाए रहा, जितना पनीर खाए के होए। हाँ, हाँ, हो, पुतई यार, अब भाई मांगा जाए। पनीर वैसे बहुत जबरदस्त से बनवाए है, हाँ? कहाँ मिल गए हो इतनी सस्ती? अरे सस्ती नहीं मिली बा हो, वो नहीं, यादव भैया खेन लइके आए ही दूध। हाँ, 4 कुंटल दूध लइके आए, वहीं फार के बनवाए पनीर। हाँ, हम कहेन पैसा बाद में दिया हो यादव भैया। अच्छा यार, तब तो बहुत बढ़िया काम करे यार ई पुतई। नेवता फाटी में ई कंजूसी नहीं करे के चाहिए। बहुत आगे जाबो पुतई बेटा, बहुत खुश रह, खुश रह बच्चा। कहो पुतैया, हैया काटे। अरे मझिला काकी, का होइगा? का ई लाठी वाठी लेके आया? या कटई लठिया तोहरे ताई लेके आए हैं। हाँ, तोका छोड़ब ना। अरे इतनी हिम्मत रे पुतैया, तो हमारे साथ गद्दारी करबे? अरे का होइगा मझिला काकी, का आवाज गुस्सानी हमारा अंगार भया? अरे का होइगा हो बूढ़ा, का हुआ एकदम पुतैया के ऊपर गुस्सानी है? का भवा ना बूढ़ा? अरे का हैया काटे, हम कह रहे छकड़ी चरावे का, छकड़ी चरावत रहा हम। जाने हमारे छकड़िया कुल दुधावे का ले बा कुल छकड़ियन का। एक छकड़ी के दूध ना रही के बच्चा पिए का, सब ऐसे कूदता है बेचारे। का छकड़ी के दूध गाल लिहिस पुतैया? कहो पुतई बेटवा, ई बूढ़ा छगड़ियन के दूधवा काहे गाल लिहिस रे? ए छेदी काका, ई प्रीत भोजक नेवता वक्ता हो, छगड़ियन के दूधवा गारन है। हम कहेन कि अब वैसे बाजार से पनीर खरीदे जाओ तो बहुत महंगा पड़ जाए। एक मारा छगड़ियन के दूधवा गार के लान, वह फार के पनीरिया बनवाए है। का? अरे यार, सारे तोरी ऐसी सैती पुतैया, सारे इहाँ बा सबका छगड़ी पनीर सारे खवाए देस रे। सारे जब नेवता खवाए का औकात ही नहीं रहे, तो काहे नेवता सौता इतना खवाए होता सारे? छगड़ी पनीर तोरी ऐसी के तैसी। रे सारे पुतैया ही का रे, भरम भर मिस्त कई दीस त हमारी। अरे छगड़ी के पनीर तोरी ऐसी के तैसी। वो है सारे छगड़ी के पनीर ना तो का हाथी के पनीर सारे तोका खवाओ। एक तो सारे चुरैलिया से मेहरारू से बियाह करवाए के हमार जिंदगी भर भंड कई दिया। ऊपर से सारे भैंसी के पनीर चाही तुहैं। पनीर नहीं कटा, सारे खवाए दिया बापा तुहैं। सारे तोहरे सबके पेट खराब हुए है। ये पनीर सारे छगड़ी के रही है, ये पुड़िया जानत है, घुने वाले पिसाने के रही। करवाली दुकनिया से लायक बनवाए है। खा सारे मरद सब।